सुनात है कम। नतियवा का हम बियाह फाने बाटी 1 तारीखिया के। अच्छा, अच्छा, नतिनिया के। हाँ। नाहीं, नतियवा के। बाटइ देखा का होत है। लॉकडाउन में छिनारी बियाह परियो बाटे, सारन कहाँ कुल कैसे मैनेज कई जाए? बराती बहुत कम बलाए हैं, गउँवा देशों में हम बरात करे बाटी, कैसे होए? चिरकुट राम, ए चिरकुट राम, बाटा कि मर गया? ए दादा, नमस्ते। नमस्ते, चिरकुट राम बाटेन? निपोरी, तोरे बोले ढंग बा? हमार दादा समाज में बैठे वाले हैं और तू कहा था उनका चिरकुट राम? अरे उनका ना चिरकुट नाम से मशहूर है नो मैदान में। का नाम, का कमवा है? कमवा का है, बियाह फाने, नतियो के नेवता दे आए, कहाँ बाटे नो? बलाई? बलाई तो। दादा? अरे। दादा? का हो फलाने? ये। दादा हो? हाँ। नतियो का अपने बियाह फाने बाटी हम। अरे ऊंचे बोला, अच्छा, सुनात है कम। नतियवा का हम बियाह फाने बाटी 1 तारीखिया के। अच्छा, अच्छा, नतिनिया के। हाँ। नाहीं, नतियवा के। अच्छा, बड़के नतिनी के ना? हाँ, तो वही नेवता दे आई यही। अच्छा, अच्छा। अब जानत हा लॉकडाउन परियो बाटे, तो वही बियाहवा हम सोचे कई ले सस्ता नरम गरम, जनते ही यार। उनवा में नतियवा बियाहवा कई दी नरम गरम, सदिया निपटाए दे, जनते ही यार लॉकडाउन में। अच्छा, अच्छा, नतिनिया के? नतिनिया के ना यार, बुढ़ऊ, हाँ, एक निक बहिरे क्या तू? ए बच्चा, उड़ाई दा, सुनात ना, तेज से बोला। नतियवा के, नतियवा के। अच्छा, नतियवा के। हाँ, तो बियाहवा परब 1 तारीखिया के बरात जाए। अच्छा, अच्छा। लॉकडाउन लाग बाटइ। हाँ। उहे लॉकडाउनवा में हम कहे बियाहवा कई ले, कम से कम बराते ना जाए के पड़े, जानता खाना पीना कुल बचबैत करे। अच्छा, हमहू के ना जाके पड़े? हाँ, जाउक न पड़े, अउ खाउक न पड़े, खाउक ना आउक ना बराते न जाउक, कम से कम जानते रहा बस। तब काहे न पड़ धरी आई, जब ना जाए तो? अब कम से कम जान तला ना, आज बाद कहबा नतियो बियाहवा कैला बताउबो ना आए के हा। अच्छा। ला, ला, पहले कार्ड पकड़ा था। ऊपर का दे, ऊपर। भाई, तोहार है, 1 तारीख के बरात जाए, ठीक है? याद केहे रहा है? ले बच्चा, पकड़। बराते जाए के ना आइबे, हाँ। और खाना ना खाए के। हाँ। बस याद के रहा, कहाँ देख लॉकडाउन है, लॉकडाउन 10-15 दिन के लाऊ हुआ। चल करा। हाँ। तू बच्चा पैदरे निकल ऐसे, निकल ला, जब जाए के ना तो का मतलब बा भैया? अरे न्योता दे दे, जानत रहा ना। हाँ। ठीक है? चला। हाँ, ठीक है। बराते जी नहीं आया तू। हाँ? काहे के? बराते जी नहीं आया, कहा तई ना, लॉकडाउन लाग बाटे, जनता यार व्यवस्था बहुत कम रहे। त एका देता फोटो खिंचावे का? फोटो ना, न्योता है, कहूँ जानत रहा। ठीक है। हम जात ही फिर, हाँ? चलो बाबू। जात ही। चली भैया, न्योता दे दे बाटी एक जगह, हाँ? ए चुनौती लाल, चुनौती लाल। का हो? बाटन नाई बाबू। चुनौती लाल नाई है? नाही। कहाँ गए हैं? अरे वो गए हैं बाजारे। अरे रसकुंती काम रहा, समझे बूझे के रहा, बाजारे चला गए, कैसे बतिया हो? का बा, हम बाटी तो। तू बाटा? चला, चला, चला बैठा, चला बैठा। हाँ? बैठा तो बात की जाए। चला ठीक। बतावा तो कैसे चला? जानता बचवा? हाँ। हम अपने नतियो बियाह फाने बाटी। केकर फाने है? अपने छोटका नतियुआ के। अच्छा। तुहे लॉकडाउनवा लागे वाला बे 1 तारीख ही, एक नए साल अब लॉकडाउन लागत हो ना। हाँ, हाँ। सोचत ही हम निपटाए दी कम खर्चा में, जानता ही है लॉकडाउन में सब रोकथाम रहत है, ज्यादा पब्लिक बुलाव रहत ना है। ठीक है। बुलाए ले। ठीक है, ये ऐसे कैसे यहाँ चले? तुहे न्योता दे आए रहे। अच्छा, ठीक। बाबू तोरे बाटे ना आए। हाँ। तो न्योतवा दे दे है, 1 तारीख के बारात जाए। ठीक बा। और बराते जाए ना आए ने। तब का न्योतवा दे? का आई है यहाँ, अपन शकल दिखावे? डरा नहीं, नाचा छमा छम मैडम जी।